भैया, उ लाइट नाई मिल सकत जवन कल्लू के जिंदगी में उजाला ले आवे। उ जूना कबो केउ नाई पइबो जवन हमरे जिंदगी में फुलगेना लगाए ही। अरे भैया, तोहरे सब कहलो ना कि सबर रखो, सबर रखो। सबर रखबो तो फल मीठा मिलत है। अब जमाना बदल गा है। अब अगर सबर करबो तो फले केहू और के होई जाई। और हम तो जीते पर परेशान रहेन और मरे पहिया। और फुलगेना, फुलगेना हमें भैया बहुत सताए ही। हम सोचन भैया जाई उन्हें डरवाई देई, लेकिन हम खुदे डराई गएन। बिना मेकअप के सोए उठ के बैठी रही। हम देखेन उन्हें, भगवान कसम हड़बड़ाई गएन, डराई गएन हम खुदे। हनुमान चालीसा पढ़े के बाद तब जाए के तनिक भर जियरा म शांति आवा। तब्बे तो हम कही कि भगवान इनके लोग के कौने माटी से बनाए हैं। यतना सुंदर, यतना गोरहर भैया, सब 2.5-2.5 किलो मेकअप के कमाल है। चली बड़के बप्पा लगे, वनहु तनी भर हिसाब किताब बाकी है। चलित है, वनहु रोज याद करत रहिन, तो वनहु के लगे चलित है, देखित है। अब तो हमें यादे नाई करते हुए। देखो भसक्का मारे बैठी हैं। बैठी रहाई दो हम्मे, डस लियावे दो सांप गोजर के, तुहू हमहू से पाई जाबो छुट्टी। अरे चिंता हम्मे तोहार नाई, तोहरे कपड़ा के है। इतना सरफ साबुन महंगा है कि मैलाई जाई तोहार कपड़ा। वैसे एक बात जान लियो झिनकू के बप्पा, हमरे लोग के केहू के भला बुरा नाई कहे के चाही। तो एकर मतलब अपने मनसवो के नाई कहे के चाही। अब मनसवा केहू के थोरी न केहू क होत है, मनसवा तो आपन होत है। तोहरे लोग से तो भगवाने बचावें। आखिर हमरे समझ में नाई आवत है, तू काहे मुंह फुलाए बैठी हो? फुलाए हू जैसे डब्बा। आखिर का दिक्कत है तुहें? अपने मालिक से बोलो। अब तुहें हम काव बताई झिनकू के बप्पा। नाही, नाही, बोलो ई। जाबे रहन बस्ती बजारे, मेला लाग बाय, 500 रुपया चाहत रहा। हाँ, तो बोलो अपने मालिक से, ऊपर वाले से, हे मेरे सबके मालिक, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, हम लोगन के धन के प्राप्ति दियो। अब सबर राखो, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। धन दीहैं जरूर, यह मेलक नाई तो अगले मेलक सही। बतुआए लगबो, लंतरानी हाँके लगबो, तो कहबो हमरे बाप दादा जमींदार रहे। देखो, जवन रहा तवन थोड़े न कामे आई, जवन है तवन ऊ कामे आई। हम आज यहाँ से हिलूंगी नहीं। हिलोगी डुलोगी नहीं तो मृतक समझ के सब फूंक भी देंगे। जीव कच्चा होई गवा है हमारा यह घर से। रोज कलेश करत ही, रोज कलेश करत ही, कलेशी औरतन से भगवाने बचावें। कलेशी औरतें हैं, जिंदगी भर साथ निभावत ही, और प्यार मोहब्बत दिखावे वाली तो सोझे ड्रमवे में और सिरमिट में चुनवावत ही। तोहरे लोग कत्ती इतना कुल करित है, तबो नाई खुश रहत ही तू। दिनों रात मेहनत करित है, दिनों रात मेहनत करित है कि तोहरे सब खुश रहो। सभै कहत है मेहनत के फल मीठा होत है। हाँ, तो सहिए कहत हैं। बिल्कुल गलत कहत हैं। पिछले साल हम एक ठो नेबुआ के पेड़ बैठाए रहेन, इतना मेहनत से, वह के फल तो खट्टा है, चाहे खाए के देख लियो अपने। तू हो अइबहा, तू हो भट्ट गंवार एकदम। तो तुहू तो वैसे हईउ। के हम? हाँ रे, हम पढ़े लिखे हई। तब काहे तू बैंक में अंगूठा लगावत हू, सिग्नेचर काहे नाई करत हू? बे, अंगूठवा जल्दी धरत है यही नाते। के जाए सिग्नेचर करे? रहि गयू जस भगवान बनाइन। एक बात नाई जानत हो? नाही। बैंकवा में लिखा रहत है, अंगूठा लगाकर दीवाल में स्याही ना पोंछें। अरे तो ई तो बढ़िया बात ही है, स्वच्छता कुल जगह ही रखें, ठीक है बात कहत हैं, नाई पोते के चाही। अरे लेकिन तबो तो पोंछा रहत है। वह है एक नंबर के भट्ट गंवार, और वह है अइबहा जे दिवाली में स्याही पोत है। अनपढ़ वह नाई है और भट्ट गंवार वह नाई है, अनपढ़ तू हो, भट्ट गंवार तू हो। जब तुहें समझे के चाही कि जब वह अंगूठवे लगावत है, पढ़ी पौते तो का करे के अंगूठा लगौते? पढ़े लिखे होते तो सिग्नेचर न करते। हाँ, इहो बात सही है। कहूँ कहूँ मटकियो के दिमकवा सही काम कई जात है। नहीं, अपने घत समझे हो। खाली मर्दवे भर नाई, मेहररुए होशियार होत ही। मर्दे होशियार नाई, घंटा हुअत हैं। सबके पता हुअत है कि मेहरारू आवे के बाद लड़बे करी, खोपड़ी पे होरहा भुजबे करी, लेकिन तबो आने जइहें तो का ढोल मजीरा लइके नाचत गावत आने जइहें। अब तो और हम नहीं उठूंगी यहाँ से। पूरे महिला मंडली की बेइज्जती है ये। हम पूरी औरतें मिलके यहाँ बैठ के धरना देंगे। तोहरे लोग कहूँ धरना दइ पइबू? कहूँ आइ गए साड़ी बेचे वाला 200 में तीन ठू तो उठ उठ भगबू। सोचबू ऐसा कि कहूँ पड़ोसन न लइ लिया, हम लइ न पाई। अब बात जिद के है, हम मेला देखे जाबे तो जाबे। हम कहित है नाई जाए क है। तू हम्मे आज रोकी के देखाओ। अरे यार झिनकू कम्मा, अब तू मेला देखे जाबू, अनायास खर्चा करबू, और वह धक्का खाओ अंते से। हम जाबे आज, चाहे जवन मन जवन हुए। तुम समझती नहीं हो, सब कमाई घुसा जा रहा है परिवार के खर्च में। हम जाई हरवाही करे और तू जाबू शिव चर्चा में। हाँ, जाबे तो जाबे। शिव भक्ति में शक्ति बाटे, होई बरक्कत खर्चा में। और भोले बाबा कृपा करिहें, तुहू चलो शिव चर्चा में। दिनों रात हम मेहनत कइके खून पसीना एक भवा, अपने मनसवा के कदरे नाई और दूसरे के मनसवा नेक भवा। हम दिन बिताइत है आलू पियाज बेच के और रात बिताई मरचा में, और हम यहाँ हरवाही जोती और तू जाबू शिव चर्चा में। पार्वती अन्नपूर्णा माता और उनके दिहा खात हो तू। ई धना तो कबो कमाई लेबो, लेकिन ऊ धना कमाई लियो तू। असली स्वाद मिली भक्ति में, कवन स्वाद मिठाई मिर्चा में। काम धाम कुल छोड़ो झिनकू क बप्पा, और तुहू चलो शिव चर्चा में। सांस लेवे के फुर्सत नाई, कवन कवन दिन देखेन हो, यह काम धाम के चक्कर में कबो देखेन नाई शिव चर्चा हो। चलो हमहू चलित है। हम्मे भुलाए गयो बड़के बप्पा, हमरे बिना कहूँ जात नाई रहो तू, आज जात हो शिव चर्चा में। अरे नाही भैया, ऐसन बात नाई है। अरे अब उठबू चलबू कि हम जाई? चलो, तोहार तो जैसे ट्रेन छूटत हुए। पढ़े लिखे होतिउ तो ठीक रहा, अनपढ़ गंवार हिउ। अरे बड़की अम्मा के लागल बा शहर के हवा, मेला देखावा। अरे कहली कि 500 के नोटी देखावा, औरी घुमावा। अब का मुँह लटकौले बाड़ा, झूठे बाती बढ़ौले बाड़ा। 500 के नोटी दियो, जाई मेला देखे। अरे बस्ती के मेलवा में घूमी घूमी खइहैं। अरे कहली कि भानपुर के बाजरिए करा दा औरी घुमावा। सही कहत हो भैया, अब चलो शिव चर्चा में। बहुत होइ गए मेला और बाजार करब। अब मेला वाला नाई, आज हमहू चलित है शिव चर्चा में और तुहू चलो शिव चर्चा में। तै कहाँ रहे रे हफ्ता भर से? हाँ, देखाए नाई परत रहे। कौनो काम रहत है तो नाई देखाए परते हो। वैसे भले तू गुलछर्रा उड़ैबो, यहर वहर घूमबो। बड़की अम्मा, ना पूछो, ना पूछो हाल हमसे। काहे, का भइ रे, काहे ना पूछी, का होइ गए बताओ? हाँ, हाँ, बताओ भैया, का होइ गए? का करी फुलगेनवा, हमरे संगरी बहुत धोखा कइ दिस। साला हम कही एतना गोरहर बा, एतना गोरहर ही, भगवान इन्हन के एतना कूट कूट के बनावत है, एतना बढ़िया से, एतना सुंदर बनावत है, हमहीं काहे करिया बनाई? परसोइया बड़की अम्मा वका हम बिना जैसे उ सूत के उठिस तैसे वका हम देख लिहन है। अरे 2.5-2.5 किलो मेकअप पोत पोत के रहत रही, कुल एतनी सुन्नर गोरहर लागत रही। सबेरवा जो देखेन हम तो डेराइ गएन खुदे, हम कहो ई फुलगेनवे हुए। डर के मारे हमार हाड़ कांपे लाग। भागा भागा आयन, हनुमान चालीसा पढ़ेन, तब जाके जीव में जीव आए हमरे। हम तो कही का देख लीस, कलुआ परेशान होइ गए। ससुरऊ नहीं का, हनुमान चालीसा में बहुत शक्ति है, का जाने हो? जतना भूत प्रेत होत है सब भाग जात हैं। सही कहे ये बड़के बप्पा, अच्छे अच्छे भाग जात हैं। अरे हमार तो रूह कांपि गए, हम तो कहेन दादा अब तो हम बचब नाई, लेकिन हनुमान चालीसा हमें बचाए लिहिस बड़के बप्पा। अब चलबू महारानी शिव चर्चवा में कि नाई चलबू? चलित है यार, तू तो बहुत ढौढियान हो, जान परत है तोहार वहीं चुरकी गाड़ा बाय। केउ आवे वाला है वहाँ का? परेशान हो। देखो भैया, अरे नीको बतिया कहे बेकार है, और बेकार जब कहित है तो बेकार तो बेकारेक है। जब मना कहे तब चली, हमहू तैयारे बाटी। हमहू चली बड़के बप्पा। चल भैया, हम काहे रोकी, तहूँ चल, अपने हाथे गोड़े चलबे कि हमरे हाथे गोड़े चलबे? तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो, और फेसबुक पे देखत होयो तो फेसबुक के फॉलो कइ लिहो, इंस्टाग्राम पे देखत होयो तो इंस्टाग्राम के फॉलो कइ लिहो, और यूट्यूब चैनल पे देखत होयो तो वहू के सब्सक्राइब, कमेंट और शेयर दबाए के कइ दिहो। बस्ती कार्टून 706। खुश रहो, मस्त रहो, ऐसे कॉमेडी कार्टून वीडियो देखत रहो बस्ती कार्टून 706 पे। मिलब अगले वीडियो में नए टॉपिक पे, तब तक के लिए नमस्कार।